का बिगाड़ू भैया, का हाल है? बढ़िया है। ई कोई मरि वरि गया है, दोनों परानी मूड़े प हाथ धरे बैठा हो? अब का बताई भैया, 3 दिन होइ गया चूल्हा मा आग नाहीं गया है। हाँ। खाए के ना है कुछ बाबू, बहुत गरीब हैं यार। का रे दुल्हनिया? हाँ, कुछ भी ना है, एकदम बड़ा दिक्कत बाटे हमरे लोगन के। कौनो कामो धंधा नाहीं मिलत है। हाँ। बहुत हेरन ढूंढे, लेकिन कौनो काम कहूँ नाहीं मिलत भैया। बड़ी दुख के बात है यार। बताओ, कैसे हमरे रही खाई? तो प्रधान से नाहीं मिले रहा हो, कौनो जगह जतन कइ देते। प्रधान हियाँ नाहीं गए ना भैया, कौनो हमार जाने पहचान नाहीं है, कैसे चला जाए? हाँ। कौनो जुगाड़ हो, कौनो जतन हो तो करो भैया। तो हमरे पास है जुगाड़। बताओ भैया, कौनो करवा सकित है और 4-6 हजार रुपया, 8 हजार रुपया महीना में पाए जावा करबो। अरे करवा दो भैया, तो हम बहुत जिंदगी भर आभारी रहब। और होतने में तोहरे दोनों परानी के खर्चा चली आराम से। हाँ भैया। हाँ, तो ठीक है, हेका हम तोहरे लिए बिल्कुल जीव जहान लगाए करवाए दी। हाँ, करवा दियो। और ये बताओ, उज्जर कपड़ा है तोहरे? हाँ, बा। हैं? हाँ, है। है। वो काम लागी। आज खाए के ना है, कुछ हो तो दे देते। भीख मांगे के एकदम कगार पर हम भैया। हाँ, भीख ना मांगो, नहीं तो दुनिया काव कही। अब जान लो भिखारी न हम, काव कही तुमसे भैया। अब इतना सुघर मेहरारू लेके भीख मांगो तो दुनिया काव कही भाई। नहीं ठीक अरे करत है, लियो। करम फूटा है वही तो हमारे। पिसान ले आओ और सब्जी उब्जी ले आओ, अपन बनाए खाए लियो। अब्बे हम आए के तूसे मिलित है। ठीक है भैया। ठीक है? हाँ, ठीक है। जाए ले आई, हमारे तो रखे रहो सब्जी उब्जी। हाँ, जाओ ले आओ। जय राम प्रधान। जय राम बिगाड़ू, और का हाल है? ये हाथ चलाओ तो इधर। और का हाल है? कुछु ना, ये यार, देखे काम चालू रहा। घर आ गया ना तो खाली लइपरा रही तोहरे। हाँ, तो हम सवेरे चला आई थे ना। अच्छा, अच्छा। तो उन्हीं बताई दी, चाहे आधा कमवा नहीं करत थी। लइपरा। नहीं तो हम नाहीं बतवाने नहीं लेकी, तू सक्का हम नहीं। अब हमरे हमेशा डर लाग रहा थे भाई कि अब बोला तो कहूँ देख लियो, तो कहा वो चोदी छिनरई करत। नाही, अब नाहीं सक्काई थे। एक चक्कर वो आग नाग गई ना, अच्छा। जब से नाहीं सक्काई थे। तो आग नाग है का होत है? मतलब अगिया नागिन ऐसे बरा रहा भर, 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 भर। हाँ। तो वका वही में की चली गई। अच्छा। हाँ, बस हमरे विश्वास हो कि जे आग नाग गई, जे कितना सती हो सकत है, बताई। यह मतलब। हाँ, तो वो पतिव्रता ही। अब आड़े होके चाहे जौन करे। अब वो तो भाई भगवान जाने। ये बताओ भाई कि अपने ग्राम सभा में अच्छा। एक ठो औरत थी। तो अपने ग्राम सभा में मेहरारू। तो बहुत औरत थी यार। बहुत के से नाहीं मतलब है। अरे 2200 जनसंख्या है, 1100 औरत थी। वो 22-11 हम नाहीं कहित है। हाँ। बहुत गरीब ही भाई। वो हम्मे एक रोजिया मिली। हाँ। तो गोड़वा पकड़ रोवे लाग। कहिस कि भैया कौनो मेर हमार कहूँ 10 रुपया का व्यवस्था करवाई दियो। अच्छा। नाहीं हम भीख मांगब। तो अपने ग्राम सभा में कोई भीख मांगी, तो बेइज्जती, कितना ही ना बहुत होई भाई। बेइज्जती हुई भाई, बहुत बेइज्जती हमार कितना बेइज्जती हो जाए यार। मने कौने लायक प्रधान है? कहिया तुझसे मिली हो? कल हिया भाई। तो तुम्हें तत्काल आवे के चाहिए यार। अरे हमरे आँखी में आंसू आइ गए। हाँ। जवन मेर इमोशनल होइके उ बतवान, और कहिस कि भैया अब यह इंतजाम करी थे, 4-6 रोज बाद भीख मांगब, तोहके कोनो जतन करो कि भीख ना मांगे। रांड़ी? कोई नाहीं है, 3 साल होइगे मर्दा मरे हो, मने मनई हो तो कमात खवावत ना। नाहीं तो भाई जब रांड़ ही तब तो ओकर हमें देखे के परी भाई। तो कौनो जतन कई दियो, तो हम सोचा प्रधान से मिली, उनके पास भाई कुल तमाम सिस्टम। उमरिया कितना हुई? उमरिया वही ज्यादा नाहीं। हाँ, नौजवान है। जिंदगी महरूम होइ गए हो। हाँ। हाँ, देख लेबो तो कहबो ई दादा जैसा परी। देखे में ठीक लागत ही ना? बिल्कुल एकदम अच्छी लागत ही। तब ले आओ, बुलाए लाओ। और सेक्रेटरी से कहि के, हाँ। और विधवा पेंशन बनवाई दी थे, महीना में अपन पावा करी। बस, बस, ठीक है। खर्चा बर्चा चली ओकर। हाँ। और राशन कार्ड ना बना होई तो राशन बनवाई दी थे, बाहर से राशन पाई, और यहाँ रेखा पावा करी, और कोनो जौन सुविधा हमरे लगे होई, ओका और हम करवाई दिया। बस इतना ही तू करा देबो, अकेल मनई। हाँ। कितना होका खाए के लागत है भाई? तो जैसे एकदम अकेले रहत ही हो। अकेले रहत ही, घर मर्दे बनवाए गए रहा। हाँ। अब मरि गवा अचानक, कौनो बीमारी होई गया। अब अकेले बेचारी वही शैतान घत रहत ही, ना कोई आगे, ना कोई पाछे। 3 साल हो गए ना, वो कोरोनावा रहा तब वही टाइम अब कोरोना मरा कि कौनो बीमारी हो गया रहा, चाहे टीबी वगैरह रहा कुछ। अच्छा, टीबी, हाँ। हाँ। नाहीं, नाहीं, तब बिगाड़ू भाई, ये सब बात है, तो वो मेहरारू है, अबला ही ना। हाँ। तो ओकर हम करवइबे। तब ले आई हो। वका कह दियो कि सीधे चली आवे। घरा तोहरे। हाँ, ओकर आधार ना बना होई, कुछ ना बना होई, तब वो ओकर हम करवाए दियो। हाँ। हाँ। तब ठीक है, जाइत है ले आई। जाओ तू लेके आओ। घरा जात हो ना? हम घरे जाइत है, ठीक। वहीं लेके आओ। ठीक। जाओ, जाओ, जाओ। कहो रांड ही तो जुगाड़ो तो लाग सकत है। चल आवे दियो पहले बिगाड़ू। ये सारे दरुहा तो हमें परेशान किया रहता है, मैसेज किहे 500 भेजी, दारू दियो, तब फिर सारे पीहे, फिर मार हुई, एफआईआर हुई, यही कुल दिए। प्रधान, जय राम। जय राम, जय राम। ई ओढ़नी का हो? वका ना छोय, हमरे लइपरा कहे हुए दादा। अच्छा, अच्छा। तब बाबा नमस्ते। बाबा नाई। हाँ? जा चश्मा उतरबो प्रधान, तुहूँ भी सेखा रहत हो। उहै मेहररुआ होय भाई। ई नहीं हुआ? हाँ। आंसू आइ गे भाई देख के हमें। अरे हमहू तो रोएन आधा घंटा बैठ के। कई साल भे तुहे रांड भे? 3-4 साल होइ गवा। रड़ापा नाई कटत है, जब मर्द नाई रहत भाई ना, तो मेहरारू जीव के काल रहत है। कटत है प्रधान, कटत है, मगर जैसे सुनबो का तो हम जनते हैं कटत है, वो तो हम अब कटवाए दिया। हाँ। लेकिन साला समाज मा ताना मारत है, भाई 2 दिन इनके घरे क्यों चला जाए, जुरते कहिहैं कि राखत है, ई होत है, वो होत है, होत है कि नाहीं? वो है टेबल ले लियो। उठाए लावा हमारा। वो है ले लियो, वो ले आओ। है। ले आओ रांड। ले आओ। रांड का कहो भाई। अरे तब रांड ही तब काव कही भाई? नहीं, जैसे अगर काना का काना कहो, हाँ, तो ओका बुरा लागत। नहीं तो रांड ही तो इन्हें नहीं बुरा लागे। बिल्कुल ना कहो। बैठो, बैठो। और इतने खचका लियो कुर्सिया। अच्छा, जैसे रांड का कोनो दूसर शब्द नाहीं कह सकित है हो? कह सकत हो। का? विधवा। विधवा। हाँ। हाँ, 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 ये बस। शब्द है। अब विधवा कहा, रांड कहे कौन फायदा? विधवा कहे, उन्हों नाहीं बुरा लागत है। और रांड वैसे खड़ा शब्द रहत है। हाँ, और विधवा बियड़ रहत है। हाँ, बियड़ जनबे करो। तो ये बताओ हो। हाँ। जैसे हम ई सुने ना है कि जैसे जब केहू मर वर जात है तो साड़ी पहिरत ही उज्जर, तो ई तो जैसे कोनो बूढ़ के कमीज हुए। का बताई प्रधान, तो ओका बेइज्जत करत हो मेहरारू का। जब ओकरे नाई है पैसा, सब्जी खरीदे के पैसा नाई है, घर मा पिसान ना है इतना कर, इतना चाउर ना है कि बनाए खाए लिए, तब धोती कहाँ से खरीद लावे? तो इतना मजबूरी रहा हमरे मौजूद, तो पहले आवे के चाही भाई। तू जीत गयो प्रधनिया, तब तक गयो कहीं घरे ग्राम सभा मा कि का हाल है? बेइज्जत ना करो यार। जीता अपने घरे बैठा हो। बिगाड़ू, बेइज्जत ना करो अब। लाओ बताओ, काम बताओ। अब काम जौन बिलगाए जौन करो तू। बेचारी के चाही तो 8-10 हजार रुपया महीना। इनसे बतवाए लेते थोड़े। बतवाए लियो। जैसे तहार मर्द मर गवा, अब ओका वापस तो हम लाए ना पइबे। हाँ। हाँ, दुख तहार हम दूर कइ सकित है, जौन मर्दा तहार दूर करत ए दुल्हनिया, तई टाइट बोली, बहिरो है प्रधनवा। तई हुमास के बोल। अरे ऐसी अहिर के भैया ना का फालतू बात करत हो। जैसे हम ई कहित है का? कि मर्द तहार मर गए। हाँ, ओकर पूरा हम सुख दियब, खाना से लेके हुआं तक जितना होता पूरा सुख दियब। हाँ? हम तहार विधवा पेंसिल बनवाए दी। हमार? हाँ, हर महीना पैसा आई। राशन कार्ड बना है? नहीं भी नहीं बना। तो बीपीएल वाला राशन कार्ड बनवाई दी। ओहो फिट है। लाइट वाइट उसी का है, खंभा वंभा कि ना? कुछो ना है हो, खंभा ना खंभी। तो खंभा वो ट्रांसफार्मर एक ठो स्पेशल इनके लिए धरवाई दी। हे इतना बड़ा ढेबरी धरे ही। हाँ। डब्बा का है। ओहो नाई की बोतल, हेतना गरीब था। वही मा बातें होती, वही में डीजल पीजल के यानी का डाइक बारत ही। तेलवा कहाँ पावत हो? तो कोटवा बट्टा ही ना है। अब मट्टी के तेल डावत ही कि भगवान जाने का डावत ही भैया, इतना बड़ा डब्बा धरा रहा वहीं दुआरिया के समनवा। अच्छा, अच्छा। हाँ, हम देखेन है। कोनो अलग प्रकार के तेल छोड़त ही। का मालूम का डालत ही। तो हम करवाए देब तहार सब कुछ। करवा दे। निश्चिंत रहो, नमवा बताए दो, जैसे आधारो न बना हुई। हाँ, आधारो नहीं बना, दिल लगना नमवा। दिल लगना। तू चली जायो। कहाँ? लोकवाणी केंद्र जानत हो? तुरकंजुअत में जौन खुला है। हाँ, हाँ, हम तो जानित है। इनका ले जाओ, सिर्फ फिंगर दे दें, आधार बन जाई, हम वहीं से रिसीव कर लियब। हाँ। आधार कार्ड। हाँ। और हम इनका पूरा फिट करवाई के और लाई के कागज इन्हें दे दियब। अभी अगले महीना से पेमेंट आवे लागी। और पेंशनिया वाला? वह विधवा पेंशन हो, और पेंशनिया का? अच्छा, अच्छा। विधवा पेंशन ना? हाँ, हाँ, पेंशनिया जानित है। हाँ, हाँ, तब वह पेंशनिया। तब ले जाई इन्हें हम। हाँ, तू ले जाओ, हुआं हम फोन मिलाई दीत है। हाँ। हाँ, हम मिला के बताई दीत है हिला के। हेलो, हाँ भैया, अरे एक जनी रांड ही ना, तो वही जात ही उनका थोड़ा आधार कार्ड बनवाए देते हो। नहीं, नहीं, बहुत गरीब है, पैसा वैसा हम तुम्हें दे दिया। या बिगाड़ू काका जात है सथवा लेके। हाँ। नहीं, मुहा ठीक है। आँख दोनों सलामत है, बताइ दियो। दोनों सरियारिक है हो। हाँ, आँखिया सही है, ई दहिने वाले साइडे में एक ठो दाग परा है, वैसे तो कौनो दिक्कत नाहीं हुई। अरे तिल हुआ है। तिल? हाँ, गलवा में तिल है। अच्छा, अच्छा। हाँ, दाग ठीक है भैया, तिल है हो। हाँ, रखो। अरे, वो वाला तिल नाहीं खाए वाला, जो निकरा रहा। ठीक। जाए का? जाओ, जाओ, फट से जाओ। हम पूरा ऑटोमेटिक सिस्टम कई का है, और हम इन्हें लाइके दे दी। तब फिर लावे का करे, इन्हें दी, तुम्हें दे दे, तू ले जाओ, दे दियो, अगले महीना से आवे लगे, इनके खाता में आवे लगी भाई। तो फिर तोहरे लगावे के पड़ी नहीं? हमें का, हमरे लगे का होई? जाए थे तब। जाओ। चल ले दुल्हनिया, चल। अब और केउ होई तो बताई दियो, इससे काम लेके आवा करो भाई, गरीब दुखिया अबला नारी ही, इनके सबके काम न करब तब केकर करब? अब हम्मे ग्राम सभा सबसे ज्यादा गरीब हाँ। इहे दुलहिन देखान। हाँ। और बहुत जन के हियाँ। नाई फिट बैठत, अपमान करत हो तू, एक रांड़ मेहरारू के अपमान करत हो तू दुलहिन कहि के। अरे आपन दुलहिन नाई कही त प्रधान, बिसेखा ना रहो। हाँ, चलो ठीक है। जैसे पुरनिया मनई हन। अब वो पतुआ समान लागत ही हमरे, तो ओका का दुलहिनिया ना कही, काउ कही? हाँ। अब तू ही कहो जौन कही। रांड़ नाई कह सकत, जाओ। रांड़ कैसे कहब? जाओ, जाओ भैया, अब हमें अभी और काम है। और दुलहिनिया। उज्जर ही लेकिन बहुत फिट दिखाई पड़त ही, तो बाद में इन्हें फिट करब। हेलो, हाँ भैया बिगाड़ू। अरे वही कमवा कहते क्या रहे ना, उनके का नाव रहा जे रांड़ रही? हाँ, दिल्लगना। उनके कब्जा बन के आइ गया और लिहा जा, तो कहाँ हो? हाँ, तो आओ, जल्दी आओ, यहीं हमहूँ खड़ा हैं बगलिए, आओ। हाँ प्रधान। अरे उनके कब्जा आइ गया रहल, ले जाके दे दियो, और बाकी अगले महीनवा से जौन है पैसवा आवे लागी। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है, लाओ तब। कुल फिट है, कौनो दुविधा तो ना है? कुछो ना है, फाइनल यह दे कागज आइ गए। ले जाओ, यह दे, कह दो कई पन्नी चढ़वाए ले है अप्पा। हाँ। लेमिनेशन करवाए ले। हाँ, हाँ, ऊपर से पन्निया चढ़ जात है। हाँ, हाँ। तो फिट है ना, अब कौनो दुविधा ना है? कौनो दुविधा ना है, माल काटा है, कौनो दिक्कत ही ना है तनको। और राशन कार्डवा कैसे हुई? राशन कार्ड वार्ड सब बन गवा। ये काम, हाँ। कोटेदरवा से तै बताए दिहो कि अपन उन्हें राशन कार्डवा इनके लगा आवा ना है। हाँ। ओकर जौन नंबरवा होत वो आइ गए, ये सिर्फ जाए के अंगूठा फिंगर धरे? हाँ। और राशन रिसीव करें, चलिए। बीपीएल बनवाए देना, ज्यादा सबसे पहिले, इन्हें पैसो ही ना दिए करिए कुछ। अच्छा, अच्छा। हाँ, फ्री में पावे। तोहरो एहसान जिंदगी में नाई भुलाई। नहीं तो ठीक है भाई, हाँ। हमरे मौजा का हुए, और कौन दिक्कत? देखभाल प्रधान तू करा करे हो कहे। हाँ। हाँ। नहीं तो हमें खबर दिया करे, हम बिजी रही। अरे जैसे मान लियो, लेक बाई चांस कब्बो आयो, हाँ। तो वैसे घूम लिहो करे घर कोरिया। हाँ, घूम तो लेबे करब। और कुछ दिन बीती, हाँ। तो एक ठो कॉलोनी होके पास करवाए दिहो। घर नहीं बना सही से? सही से नाई बना है, चाहे कंडौरा घर बना है। नाई तब करवाए दिए बाजार। हाँ, नाई रोग दोग फैल जात है। ठीक है, जाए थे। जाओ, जाओ, दे दो, जाओ। जय राम। जय राम। साहब, कौने ग्राम सभा शुरू करा जाए? अरे, अब शुरू का करे के, जौने ग्राम सभा में खड़ा हो, यहीं से चालू कर दियो। तो हाँ, देखो कौन है। रुक जाओ, रुक जाओ। बस, फर्स्ट नंबर दिल्लगना के घर से चालू करा जाए। हाँ, यही मौजो में खड़े हैं। बस यहीं को आसपास में घरो हुई। आओ, चलो। चलो, आओ। गड़िया यहीं रहा दी थे ना? हाँ, यहीं रहा दो। आओ। यह घर हुए साहब लागत है। हाँ, मऊ लागत है। क्या हो, हो? ओ बाबू। अरे, अरे, ई दिल्लगना रांड़ के घर हुए। दिल्लगना रांड़? हाँ। दिल्लगनी? ये कुछ साहब क्यों आया है? पूछे थे कुछ। ये बताओ, आपके दिल्लगना नाम है? हाँ, हमरे नाम है। ये के हुए? ये हमार पति हुए। पति? हाँ, हम हुई तो। तू इनका पति हो? हाँ साहब। और ये तार पत्नी हुई? हाँ। हाँ, तो? ये का माजरा है भाई? ये मत तो, ये गड़बड़ के यहाँ है तो। भाई, इसमें लिखा है कि ये विधवा हैं, आप मर चुके हो और कई बार आप पेंशन भी उठा चुके हो। अरे साहब, हम जिंदा हैं, खड़ा हैं। तो तू कम बेवकूफ लागे था का? ये पेंसिलिया तब क्या उठावत है? कौन उठावत है पेंसिल, बताओ? साहब, हमें पेशाब लागे, पेशाब के क्या है? खड़ा रहा ने, मारा बत्तीसी जुरते बाहर हो जाई, समझ में आवा? ये बताओ, के तार पेंशन बनवावा है? प्रधान। प्रधान? हाँ। तोरे ग्राम सभा का प्रधान के है? बिलान दास। बिलान दास। साहब, नंबरवा होई, नंबरवा होई। रुक जाओ, नंबर तो इनके पास होबे करी ना। ए, सही सही बताओ, पेंशन कैसे फराडी बनाता है? साहब, हमरे पेशाब लागे तब बताई था। आई था। जल्दी, हाँ, जल्दी मुत के आओ। जल्दी मुत के आओ। ये बताओ दिल्लगना जी, का? आपके पेंशन मतलब के कहा रहा बनवावे का, जैसे आपका हस्बैंड अभी जिंदा है, हैं? हाँ। आपका भली भांति पता है, अभी सामने तोरे खड़ा रहे। हाँ। तो पेंशन तार कैसे बन गवा? हम लोग बहुत गरीब आदमी है। अरे तो गरीब हो तो और कुछ बनवाए सके रहे हो ना, पेंशन कैसे बन के विधवा? तो प्रधान वो बनवाए दिन तब। तो प्रधान का बुलाओ। प्रधान का नंबर लगाओ फोन। हेलो, नंबर लिखो प्रधान के। ये तो बड़ा अन्याय होता है, सब धोखाधड़ी काम। अरे, ये तो साफ साफ फराडी होता प्रधान का ही। ये वो नंबर है। हेलो, हाँ प्रधान जी, यहाँ दिललगना के घर पे आइए तो थोड़ा काम है। नहीं, हम जांच करने वाले आए हैं। ठीक है, ठीक, जल्दी आइए, आ रहे हैं। आप हैं यहाँ मौजा का प्रधान? हाँ भाई, हम ही प्रधान। तो ये बताइए, ई का हुआ? इसमें साफ साफ लिखा है कि दिललगना जी विधवा है। हाँ, तो विधवा है ना। और दो बार ये पेंशन भी उठा चुकी हैं। तो जब इनका हस्बैंड अभी जिंदा है तो विधवा पेंशन कैसे बन गया? कहाँ इनका हस्बैंड है? अरे, अभी मिला था वो। हाँ? अभी मिला था यहीं पे। हस्बैंड अभी सामने खड़ा रहे, खुद बताए हमारे हस्बैंड हुए। कहाँ गया वो? कहाँ गया? पेशाब करने गया था। साहब, वो बहुत डरपोक बा, भाग गए होई कहूँ। तब तैं रांड नाहीं रे? नाहीं, हम रांड नाहीं है। तब का करे हमरे घरे आए रही? डांटो ना प्रधान। डांटो ना। ए प्रधान, एमा साफ साफ तहार गलती निकलत बाटे। जब तुका भली भांति पता है तोरे मौजा के आदमी लोग हुए तो तुका कैसे नहीं पता है रांड ही कि का ही? अरे यार, हमरे घरे यार उज्जर कपड़ा पहिर के आए रही यार, कह रही कि हम विधवा हैं। अरे देख के देखे नहीं चाहिए। तो जब बैकग्राउंड वैसे विधवा का बन जाता है। उज्जर कपड़ा सिर्फ विधवा तो पहिरत ही। जब इनका आदमी मरे रहा तब तू फुकावे तपावे नहीं आए रहे हो? नहीं, हम का करे गए ना, हम जान ना पाई। तो कैसे विधवा पेंशन बनवा दो बिना जाने से? भाई, ये मिला हमारा बहुत खास आदमी। हाँ? वो लेके आवा, कहीं जिनका बहुत अपार है, घारी घर घर है, वहीं रहा। बुलाओ का सारे के यहाँ फोन के। बुलाओ ना, सब लोग जेल जाबो, जे तुका लेके गए रहे। प्रधान हुए, इसे जेल को थोड़ी। ए, प्रधान, 420 प्रधानी में सीधा जाबो। घुस जाइए अब। बुला फोन के, बुला। बड़का गाड़ी प्रधान। तो इनके हस्बैंड के घुसा रहा हम। ओका हमें ना सुनाओ। हेलो, हाँ बिगाड़ू, ये इनके हियाँ आए रहे हैं, दिललगना रांड। काम रहा थोरे इनके घर ना, तो चला होते हो। आओ, आओ। आवत है। आवे दियो, बातचीत हुई। ये ऐसा फर्जी कैसे बन जाते भाई? ना, फर्जी ना है हो, ये तो दूसर मर्द बदी हमरा अकलीस हुई। दूसर ना 420 में बजावा जाई। दूसर ना है तक का? ए! का है प्रधानी, का हुआ था? पर हाथ का हुआ था? हाँ। तोहरे नाई बिलगा था, जांच वाले आए हैं। क्या जांच हो? ये बताओ पहले, ये रांड ही कि नाई? रांड उ नाई ही। हाँ? तब का करे हमरे घर आए? मने वो अच्छी भली मेहरारू का तू रांड कहा था यार, शर्म नहीं लागत? अरे यार, कौन में बतवा तो भाई? कवन मेर का? तब का करे हमरे घरा ले रहे हो, उज्जर उज्जर पहिरे रही, कार्य के बहुत अपार है, विधवा पेंशन बनवाए दियो, बनवाए दियो। वह हुआ दे जांच भव तो इनके मत ठहर गए। ये बताओ प्रधान, तू नशा मा हो कि होश मा हो? होश मा। तब होश मा हो तब कैसे तू अंचक पंचक कहा तो कब होगा विधवा के कही भाई? अरे सारे तही तो हमरे घरा लेके आए रहे रे। तब प्रधान जी तोका जांच पड़ताल नहीं करे चाहे, पहले कैसे बनाई दो तू? ये लोग क्या हो जांच वाले हुए? हाँ। मने साहब हम ये सब ऐसे दिखाई थे, उल्टा सीधा काम करवा नहीं, घुमा रहे। बिल्कुल गलती नहीं है। तुम्हारा गलती बिल्कुल नहीं है, प्रधान का गलती है। सुनबो? हाँ, बताओ। ये इन्हें बलाई लाए। हाँ? कहिन एकर मर्द मर गए, कोरोना होइ गए रहा, 3 साल होइ गए। अच्छा। लाए कहिन बहुत अपार है, उज्जर उज्जर पहिरे रही कपड़ा, और वो कमीज उज्जर पहिरे रही कि एकरे इतना पैसा ना है कि साड़ी ना खरीद सकत। तो भाई तो हम बनाए दिए। तो लेखपाल के काम नहीं, तो जेल तो ये साला जाएगा ना। साहब सुन लियो। हाँ? जेल वही नहीं, कौनो काम करे से पहले हाँ? जांच कर लिया जाता है। वही तो मैं भी बोल रहा हूँ भाई ना। अब हम जाइए ऐसे कह दी कि तुम कौन बरो प्रधान? तो प्रधान ए, देखो साहब। हाथापाई नहीं, बिल्कुल हाथापाई नहीं, नहीं। बहुत मनबढ़ है। जब से जीता ई सार, हाँ। अंचक पंचक काम किहिस, ये काम नहीं सरियारी किहिस ही। अब तोहरे मुँह मूत मारब अब्बा है। हमरे मुँह कैसे तुम? कमो लगा हल्ला बल्ला पर दौड़ा रहा रहे सार। कवन तू हमार काम कराए जो जीतो जो तो सारे काहे हमें बजाए ते लायक हमरे घरे? छपरा घर में रही था साहब। हाँ? और कहत कहत मुँह खियाए गवा। हाँ? पान न खाई साला तो बोल न पाई, ऐसा कट गवा जबान पूरा, कहत कहत सारे थे। मगर एक ठो कॉलोनी नहीं पास कराई, तब को रात बिरात और फूंक दे तो लंड बहेरी गते से घूमी आ रहा। अच्छा, इसका मतलब ये बड़े लोगों का काम करता है। बस। गरीब पे नहीं ध्यान देता। कुछ ना, गरीबे कह दे चला जाओ घरे तो ऐसे जैसे कुकरों का नहीं भगाओ था। अच्छा, अच्छा। ऐसे दुनिया के भगाए दिया। तुम्हें सार कुकुर घत कहियो ना भगाए, सुअर घत भगाए ना एक चक्कर बस। तो बस, भगाए बस। चाहे जोन मेर भगाए। ना तो गलती की हो रहा ना। एक काम करो ना। साहब, यही गलती है पूरा। सरासर प्रधान का गलती है भाई ना। पूरा गलती है। गलती है, ये बलाई लेके रहने, देखो हम तो पहले इधर, इधर हमें जाए दो साहब। तोका जान समझ के काम करना चाहिए था ना भाई। वो कहाँ का कर मरता? वो तो सारा डरपोक भाग गया ना। तो जलवा हमारा ही ना आए हुई है ना, वो 420 दिन बचे। हम लोग चलो मेरे साथ, वहाँ पर पूछताछ होगा। है कै मरद है, और भाई हट्ठा कट्ठा है, तोहरे वाल का अगर ऐसे दाब दिए दू जन का ना, तो लिहा लादे चला जाए जहाँ मना हो जहाँ। देखा, यहाँ बॉडी बिल्डर मरद है। हमरे सामने फनफनाने कुछ नहीं होगा। लाड़ पकड़े के हमरे हियाँ लेके आए रहे हो। हम का करे लान है तोरे हियाँ? तू ही तब क्या आए रहा, तार भूत रहा? कौनो तोहरे पास है रिकॉर्डिंग या फोटो खींचे हो या वीडियो बनाए हो, वो तो दिखाओ। चुप रहा दोनों, चुप। अच्छा दिल लगना जी, बताओ, तुम्हारे घर पे पहले कौन आया था? प्रधान आए रहे। हम कब आए रहे रे? आओ तो रहा। हर क्या बात करो प्रधान। ये आए थे, खुद कहते थे कि हाँ। वही लेडीज से तू टच नाहीं के बात कह सका तो ठीक है? या करन जाओ, करा। ए, अब साहब लोग जाने, हम का जाने? नीचे कर हाथ। साहब, दुई पुलिस बुला लो, बस अब ठंड हो जाई। नहीं, इनके सबका थाने पे सेवा भाई, पहले चलो थाने पे। पुलिस हमरे यहाँ साहब, हमें नाहीं पता रहा का बनत बे, नहीं बनवाए। पहले सब लोग चलो थाने पे, वहाँ पूछताछ होगा, उसके बाद जज के सामने बयान देना पड़ेगा। ले जाओ साहब, इन्हें सबका नहीं, नहीं, चलो, हम का करे जाबे? ये का पकड़ो पहले? ना तो इन्हों चली। तो सब लोग चले ना। इनके मर्दा बुलाओ, तब जाओ। नहीं, हमार कौन गलती है भाई? तो बयान तो देना पड़ेगा ना। ए साहब, मर्दा बन के भागा। पहले देखो, ये बोल रहे हैं कि ये बनवाए हैं, ये बोल रहे हैं कि हमारे पास वो लेकर आए थे। हाँ, तो तुम चल। सुनो बात, चलो। साहब, सुनो बात। नहीं, नहीं, चल। चला लेके। ले चलो सारे कहीं, वही मुर्गा बनाए मारा जाए। अगर तुम निर्दोष होंगे तो वहां से चले आना, बात खत्म है, चलो। चलो। साहब, चौकिया पाई था, चौकिया पाई था, खुद मैटर हो गवा। चल। चलो, ये तो साहब से पहले सुनो साहब, सुनो, एकर सारे सजा करवा जो। तोर कवन दुश्मनी की है? ए, ए। बताओ पहले। हाथा पाही ना क्यों ये दोषी भाई, जका उम्र कैद के सजा भाई 420 में फंसी हैं। चलो, आओ, आओ। साला प्रधानी निकारी तू साहब।